तेरे बालों जैसा बाल नहीं है, अरे शैम्पू का दिल करता है। अरे बालों जैसा बाल नहीं है, अरे शैम्पू का दिल करता है। अरे बूढ़ा करिखा लगाइला, फिर न अइहैं जवानी। ए बूढ़ा करिखा लगाइला, फिर न अइहैं जवानी। अरे बाप रे बाप, वाह, कितना अच्छा हमार चेहरवा जमत बा। अबे साले। तब हमरे दुल्हनिया हरे ने लाई लेही एक ही, कहे के मतलब एक एक पैटी लेके बैठ जइहीं संझा सुबेरे, चपोड़ लेथिन। अच्छा। तब त एकदम चेहरवा खचाखच एकदम लागत है हो। सरवा हो, हमका पता ही न रहन बतावा। अब आज हमहू चपोड़े ही पता होई अब ने। अब रोज चपोड़े चालू कइ देबे। अरे बाप रे बाप, अउर का बाटे इनमें? अरे, इन्हन तेलवा इतना खतरनाक लगावत हिन, चुकई डाए ना, बतावा ला, एमे का हुआ? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ई त पूरा खाली कई डाले बाटे, चपोड़ चपोड़। चला जाए दा, आज इतना ही ठीक बा। अरे दुल्हनिया, ए दुल्हनिया, भा तेरी के, इन्हन के भावा सबेर नाय, दुइ अढ़ैया खाइ लेही, खाइ के घाम ना चढ़ा रहे मूड़े, तबे चाप कोलर जइही घर में जाइ के, जना लूक चाप दे। बतावा ला। हम हियाँ बैठा बाटी, खाना पीना नाय दे के गइन, घर में चो मार कोलर गई। अब का करी? इन्हनउ का आदत एकदम खराब बाटइ। अरे भइवा, अरे ए भइवा भुलई प्रसाद। अरे भइवा भुलई प्रसाद, का हो भइवा बाटा? का ढुकुनी प्रसाद? का यार भइवा भुलई प्रसाद? अरे यार, मतलब, हियाँ हम बैठे बाटी ना देखाते, सीधा घर में देखात बा। अरे राजू, इतना चपुआ घाम के हन भगवान, जानत ह कितना दूर से आवत ही, घामे घामे आवत ही, पूरा अखिया से एकदम करिया देखात हमरे। तब तोहका देखाता ही ना है ना, हियाँ बैठे बाटी, सीधा घर में बोलावत बाटे। ई बताओ भइवा, हम आपन नौना बदल देई कि हमहीं न रही? का भवा? का ना भैया, तू का करे हमार नमो उल्टा सीधा लेत यार? अरे तो यार, अब उहइ नमो हमका अच्छा लागत है। तोहार नाम एक ही ढुकुनी लाल रखाइ ले है, उ वाला नाम हमें कम जमत है। हिलई प्रसाद हमें जमत भाई, हम इहइ बोलब। चुप रहा यार भइवा, आधार कार्ड से लइ कुल हमार ढुकुनी प्रसाद बा यार, बस। लेकिन हिलई प्रसाद वाला रच ज्यादा जमत भाई साहब, सही में कहते, यही से बोले ही मन करत है। हे भइवा, तोहका जवन जमे तवन कहा यार, तू गरियाए जेबा तबउ ठीक बा, लेकिन शांत रहा। अच्छा। एक बात बतावा। बतावा। कहा तही जौन मोदी वाला पेंशनवा आई कि नाई? अरे यार भइया, अब का बताई, मोदी वाला पेंशनवा आवे तब नक बराबर बा, ना आवे तब नक बराबर बा। का भो, ना मिलत का? अरे यार, कहे मतलब मोदी त खाता में भेज देथिन। अरे त भइवा, अउर का चाहे, जाए के उठा देखावा, लइ आवा। तू यार समझी न पावत है, हमरे पतोहिया हरे ने जान ले इतनी चालाक बाटिन ने, इतनी चालाक हइन पतोहिया हमार ने, पूछा जिन, जैसे निकाल के लिया बाबू बाबू कह के लइ लेही, लइ लेही, ऊपर से सामान अलग से मंगाइ लेही। अच्छा, मतलब पतोहिए तोहे बाबू बाबू कह दे, बाबू फूलि आवत होई। अब तोहरे पतोह बाटिन नाई, बाटिन सब बाहर, अगर घरे होती ना तोहका पता चलत फिर। लेकिन भइवा हमार वाला अटक गवा यार। कैसे अटक गवा भाई साहेब? देखा, जैसे पहिले पैसवा आज पहिले ना मोबाइलवा पे मैसेज आवत है। हाँ। यहाँ डाल सरवा मैसेजवा ही ना आई है। हमें लागत तोहार केवाईसी गड़बड़ होई है, जाए केवाईसी करावा। ए भइवा, ई कहाँ होए यार? वहीं बैंकिंग होए भइवा, जाए के पड़े। ए यार, सरवा 3000 रुपया का आवत है, महीने में तीन दाईं दौड़ाई देई ही। ई त बात बा भइवा, ई सब छोड़ा यार, कहा तही। बोला। का करी, बैठे बैठे थक गए। अब देख ला पतोह बा, अबे खाना पीना हमें देहेस नाय, आ घरे में जाए सोत बा। अब ओका जाए के हम जगाई तबो नाय ठीक बा, हम घरे में ओलियाए नाय चाहत ही। का भाई, अबे खाया ना तू? कहाँ खाया भाई साहब, यहीं बैठा ही, ओकरे दुपहरिया चापे जाए सोवत बा। रे तोहार कई, देखा था अकेले यही 4 बजे उठी थे, 6 बजे तक बनाई खाई के माथ धोई के लम्बे। अच्छा, तोहार अकेल बाटा ना ठीक है, तो कैसे आया बतउबा कुछ? ये भइवा गोड़े गोड़े आए हैं। अरे यार डुपनी प्रसाद, कहे मतलब केथा बरे आया है? अब केथा बरे आऊ भइया, जानता है रान पड़ोसी जमत ना है हमार, एक तू ही ना है, हमके चल तोहरे कच्ची घूमे आई, टाइम पास हो जाए। अच्छा अच्छा, लेकिन अबे हम टाइम पास ना करब, हमरे पेटे में चूहा डोलत बा भाई, जा वहीं संझक मिलब। का भाई, जब पेटे में चूहा जी एक बार कहाँ डोले, का तोहरे मूड़े डोले? अरे यार भैया, भूख लगा, भुकवावा जिन, जाता अपने घरे, अब हाँ हम मिल ले भाई के, जा। लेकिन भाई, एक बात बा। का? आवे लागा ने, पत्तिये ले यार, दू चाल हो जाए वहीं। चला भाई, आवत ही बगिये कैती हो, हाँ। तब इंतजार करी। हाँ, हाँ। आया जरूर भाई, ना हम बैठाए साले के वहाँ तोहरे गाँव वाले कहीं सार मटर तोड़े आइबे। अरे नाही यार, आउब जा। चला तही तब। ठीक है, जय राम। जय राम भाई, जय राम। जय राम। भुलाई प्रसाद। हाँ, ढुकनी प्रसाद, ना हिलाई प्रसाद। होई गे भैया, शांत रहा तू, मारा बेइज्जती कर देत यार। अरे राम रे, बिना खाए साला निदियउ नाई आवत बे। इही कहत ही न, अगर गांड़ भरी रहे तबे ठीक रहत है, नाहीं त नींद पानी सब हेराई जात है। अब का करी, हम नाई खाए, चला ठीक बा। भैंसिए हमार तोड़ावत अहिन, चली इन्हने खियाए देई, सराप देई। नहीं, नहीं, पुण्य देई, कम से कम हमरे सरवा पेटवा भरत रहे, इन्हने खियाए देई। एक तो तसलवा टूट गवा बाटे, बतावा, चपकाए रहे डामन लगाई, साला यहू खराब होई गवा बा। ला, खाइल पाड़ी, तोहू डाल देई। खाइ ले। तुसे खाए रहा, बुढ़वा नाई खाइ पावत बे, कम से कम तुहिन से खाए रहा। अब का करी, पानिये पी लेई क्या सरवा के जान, कुछ भूखिए मिट जाई। हाँ, पानिये पी लेई। अरे राम रे, अबहीं जना कुछ पेटवा में जीव ओलियान बे। ठीक बात है। अब का जाई बगिया कइती, डोला ना जाई, चो मार के जात ही सुगवा सारे के।